और मार भूरा फाट जाए तोहार के ज्यादा सेखी आए तोरे तो। ए रंगई की बिटिया, हम तोरे हूरा के डराइत नाहीं जानियो। भले मिल गया यार, तोरे लगा जाता रही नहीं। बताओ भैया, कौन काम है भाई? थोड़े पैसा की जरूरत रही है। पैसवा कौनी शर्त पे लेबा? वका तो तू बतउबा। पैसा है तो ब्याजे पे लियो। ब्याजे पे तो ना ले पाउबे, लेकिन खेतवा गिरव धइ देबे। जौन पैसवा लिहा है, वका देबा कि नाही? आ खेतवा नहीं ने बोत, का सन किया होता? खेतवा तो बोत आ, आ ज्यादा रुआब न देखाया। आया घर से पैसा अपन ले जाया तू, बड़ी पैसा वाली भया तू। अबे घूर ते आ, आया तू पैसा ले जाया और खेत हमार छोड़ दिया। जा। जवन रुआब गांठे हा, संझा के आइत है। आया जौन बनाओ खो तौन उखाड़े खो उखाड़ ले आ। ये नहरवा में का करे जाता है? का करे हुआँ जाता हो? ए, नहरवा में का करे जाता है? ए, ए, ओए! इनका पैसा दिया हो तो नहरवा में का करे जाता है? मरे जाता है। ए, रुक, रुक, रुक। जाता है कूदे का? ले तू अपने पैसा ले, पकड़ा। पैसा पकड़ लिया और सीधा घर का चला जा। यही पैसा के ताईं तू मरे जाता है। कौनो कायर समझ ले हा का? ले। हाथ गोड़ धोवे जाता है। पैसा तू अपन पाए गया, तो चाहे मरा और चाहे जिया। अहे, खेते के लगे देखाए न पड़ा। जाता है ना। देखता है, पैसा दे दे हम, तबो ये में का जानी का तिनी मिन के है। साला कर क्या रहा है यहाँ पे? जब पैसवा ले ले यहाँ, तो ये माफ का करके आयु है? धनवा लगाया हन, तो काटब न का, सब बेवकूफ समझा हा? बहुत चतुर समझा हन, नोटवा गिन के जे जेबिया में धइली हुआ है। तब नहीं जानी कि अब छूट गवा। जब गर्ज रही है कि भैया हमें पैसा लाए कहूँ से दे दिया, तो लाए के दिन तब नहीं जानियो। ये दोनों बुढ़वा रोज सारे लड़ा करत ही। तोहरो गर्ज रही है, खेत हेरत रहा, कहूँ 10-5 बिस्सा, 2-4 बिस्सा पा जाए तो लगा ली। अभी थोड़ा है कि तोहरी हम जिंदगी भरे का तोका खेत दे दे यार। कहो तोहरे नाव पट्टा तक कीन नहीं। और जो सूदे के कहे ना मनबा, तो फिर जौने कुछ होए तौने होए। हम कहे तहा बुधई के बिटिया, आप चुप्पे बात ना करो, नहीं तो वही हुरमार भूरा फाट जाए तोहार के ज्यादा सेखी आए तोरे तो। ए रंगई की बिटिया, हम तोरे हूरा के डराइत नहीं जानियो। तू करबा तू का? तू मारिन खाबे, हमार खेतवा छोड़ दे, जबरदस्ती लेबे अब का? लगाया हम तो काटब। बिल्कुल नहीं। ज्यादा बोलबा तो फिर शिकायत काहे ना तो हो रहा है। फिर तो हाँ, बहुत ज्यादा। भैया देखा था इनका खेत दीन है, हाँ। गिराओ। अब इनका हम रुपया दे दीन, अब ये इनका रुपया दीन तो हम आके रुपया खेत छोड़ दिए, आप रुपया ले अपने घर का जाए, इनका यह पदा है। खेतवा के है? खेतो हमारा है। भैया हम इनका रुपया गर्ज रहे, जिनका हम रुपया दीन है, 50,000 रुपया। बता जबरदस्ती सरासर इनका है। दोनों लाठी के बल से खेत लेबे आप। जब खेत लगावा दे होती अरे है। कहूँ सड़क पर खेत लगा लिए सुनो, तू। सुनो, सुनो, लड़ो ना, लड़ो ना, लड़ो ना। तू जने ऐसा करो, समझ बोलियो और झगड़ा लड़ाई में कुछ आए नाही। और इनके यहाँ जमीन, इनका खेती है। हाँ। अब तू बोए ले आओ, हाँ। पैसा भी दे दे इनका। हाँ। तो ये जौन कहिए वही हुए, मालिक खेते के यही है। झगड़ा लड़ाई खत्म करे के एक्के जरिया है कि अपन समझ बूझ के काम करो। समझौता एक्के बात पर हुए भैया। पैरा इनके है, धान हमारा है। धान लगाया हन, तो हमें धान चाहिए, पेड़ से हमें जरूरत नहीं ना। पेड़ से तुम्हें जरूरत नहीं ना? नहीं। तुम्हें धान चाहिए? धान चाहिए हमें। चला ठीक है, तुम्हें धान मिले। ठीक। ठीक है भैया, पेड़ हमारा है, तो बिहान हम काट काट के भैंसे खवाबे। जो धान होए तो अपन धान कटिए, हम इनका रोकब ना।